मोटकी रे मोटकी, केतना सपरबे रे, नाई चले जल्दी, अब तोका नाई लेट होत है। अभी तक हम तो आए रहे। एतना ते सपरत है रे कि 10 बजिया तोका सपरत सपरत 8 बजे ते सपरत है। और कवन सपराई जात है ते सपरी का? तोका देखिए कि ते देखा जात है। मोटकी, सुत तो नाई गए रे घर में सपरत सपरत ते? और निकलते नाई, चलते नाई जल्दी, लेट होत है, 10 बज गए। और कब पहुँचा जाई हमरे घरवन के? पतुआ देखा जाथिन मोटको भैंसी, अपने मेकअप कइके जाथिन दुई झउआ, तो पतुआ देखा जाथिन। अपने सिंपल में बन के जावा जाला, पतुआ देखा जावा जाला। तो ई हमार मेहरारू मोटकी भैंसी यही पतुआ देखा जाथी तो अपने मेकअप कइके जाथी सर सपरी के, जैसे यही केहू देखे वाला है। तू केहू देखे जैसे आई। अरे का हुआ बनवारी, काहे इतना तेज चिल्लात हो, का भवा? अरे मोटको भैंसियो, तुहाँ चले के लेट नाई होत है? कब से तू सपरत ही, केतना मेकअप करबू? तू ही केहू देखे आवत है कि तू देखे जाती पतुआ? ए बनवारी, तो का तू नेट्टी फारल हो? सपरित नाई, चलित नाई है। अरे बनवारी, तनी गड़ू गड़ू साड़ी पहिर के जाओ, तब्बे तो कहिया बुढ़िया अपने पहिरती पतोहियो पहिराई। वैसे जब मंगतिनियन घर तो कहिया कि जैसे बुढ़िया अपने राखी वैसे पतोहियो राखी। और तनी चटक मटक से जाओ, तब्बे तो कहिया बुढ़िया अपने चटक मटक ही वैसे पतोहियो चटक मटक राखी। हाँ, तोरे बहुत बात आवते है, तोरे लंबी चौड़ी ढेर कहानी आवत है ना। अरे इतना ही है, 10 बज गए ही, हमरे कहा घर 9 बजे पहुँच जाओ जीवन के घरे, लेकिन हमन के घर ही 10 बज गवा, तो हमन के 1 घंटा भी जात लागी कि नाई लागी? कहिया बताए टाइम इतना आवत है, इतना टाइम का हमन के गोरत होइहे कि नाई, और लेट तही तो करत है। अरे बनवारी, चला जात हो, तनिक पतोह देखा जावा जात है, तो तनिक टाइम लागी जात में, तनिक अभिन पतोहिया कपड़वा पड़वा धई ले जिया उजिया। अरे मटकी, ते भी नैयस का करत रहे, ते भी कुछ धई नहीं भे। ई मटकी भैंसिया तो हमार मारी नकवा कटाई देई दादा। हम बताए हन कि 9 बजे हमरे पहुँच जात तोहरे घरे, लेकिन 10 बज गई, मटकी जात जात 12 बजाई देई। अरे बनवारी, चलित हो, टाइम ना लागी, हम सपर भांस सिर्फ बेगवा में भरे भरी खाओ, बेगवा लेके चले खा। अरे मटकी भैंसिया, अपने लइकवा बेटवा बोलैबे कि नाई रे, कि अकेले जाबे देखे पतोहिया? अपने लइकवा बेटवा बोला ले, और स्कूटिया लेके तोरे आओ दूनो मिला, हम बइकिया लेके चलित हन। का कहे तो जवनिया सीधे निकालो, हमार बेटवा हो, लाखों में एक है हमार बेटवा, केहू से बेकार हमार बेटवा है नाई। जवन कहो तवन कहो, चाहे जवन मियत है, हमार बेटवा हुआ ना। जवन कहो तवन कहो, लेकिन आज के बाद हमरे बेटवा कुछ कहो ना, नहीं तो तोहार अक्को इज्जत राखब नाई, नाई जानब कि तू हमार मर्द हो। कैसे कम हमार बेटउआ है, हट्ठा कट्ठा की गोरहर में की कत्थुम कमी है हमरे बेटउआ के, तू हमरे बेटउआ के लायक आवा कहत हो, वो बेटवा नाई हुआ हमार। अच्छा ठीक है रे मटकी, अपने बेटउआ के बुला ले और लइका आ, हम चलित हन, तोहर भाषण बैठ के ही नाई सुनब। तो जहिया पतोहिया आई तहिया तोहर मुड़िया के बरवा बीनी, तहिया तोहरे पता लागी। हमार मुड़िया के बरवा बीनी ना तो तोहरे काहे ही लागे तकलीफ होला। अरे मुँहे लागे बेकार है रे मटकी भैंसिया, ते आ जल्दी से, हम चलित हन। जाओ, लेकिन आज के बाद हमरे बेटवा कुछ कहे भर ना, ई खैरियत है, नहीं तो तोहार अक्को इज्जत राखब हम नाई। चली दादा, यहाँ से निकल ले, नहीं तो मोटकी भैंसिया कहूँ हम्मे ही मारे ना लागे। मर्दस ढेर तो बेटउआ के मुँह आई मोटकी भैंसिया। अब कहूँ जाओ तब ई दहिजरा पूत बनवरिया ही मेर करला, पहिले ही मारिस करकच कई के मिटाई दिस, तो वहाँ जात जात भरी में का होई। रे बाबू, चलो चलाओ स्कूटिया, चलो बैठो, चला जाए। और लेट होता, तोहार पापा कब्बे नहीं पहुँचा होइहैं। अरे अम्मा, चलित हन हो, काहे तू टेंशन लिए, पहुँचबे करबू अब से 12-1 बजे भरी में। हाँ हमार बाबू, चलो, आज हमार जियरा बहुत खुश है, आज जाए तो अपने पतोहिया के देखा ना। ए अम्मा, इतना खुश ही लागस ना हो रही है, पतोहिया जब देख लिए तोरे घर आई, तोर सेवा मेवा करी, तब ते खुश होए। आज काहे खुश होते, पतोहिया देखबो नहीं करे है अबहिन। अरे बाबू, खुशी काहे नहीं होई हो? पतोह देखे जाई था नाई, हमें बनाई खियाई, हमार सेवा संस्कार करी, तो हम नहीं खुश होब तो के खुश होई दादा? आ चलो जल्दी हम पतोहिया का अपने देखी। ठीक है अम्मा, चलित है रे, मोटरसाइकिलिया चालू करे दे। अरे बाबू, तू बैठ गए, चालू ना करे हो, है बेगवा हलो धई लियो, तब हम चली, हमहू बैठी। ए अम्मा, ते परेशान काहे रे? देखी पहले अभी चालू हुआ था स्कूटिया की चालू नाई हुआ था, ढेर दिन से धरा रहा। अरे हाँ बाबू, ठीक से चालू वालू कर लियो, तब आई तो हम बैठी, हमें बहुत डर लागला बैठत मोटरसाइकिल वाइकिल। आई बेगवा हलो धई लियो पहले तू, नहीं तो दादा हमरे पतोहिया कुछ समनवा ही छूट जाई। हाँ लेकिन बाबू, एक बात याद कर लियो, वहाँ जायो तो दहेज दहेज पूछिए कितना लेबो, तो बताई दियो कि हमें एक ठो बुलेट चाही और 2 लाख रुपया चाही, अंगूठी माला चाही। कह दियो इतना दहेज मिली तो शादी करवाए। अरे अम्मा, ते हम्मे बेचा जात है कि शादी हमार करे जात है रिया? ते हम्मे बेच देबे दूसरे खाते से? अरे बाबू, अब के जमाना में सब लेत है हो दहेज, तो हमरे एक ठो निरही बेटवा, तो हम काहे ना दहेज लेई? अरे अम्मा, तू दहेज तो लेबू, लेकिन तोहरे घर आई तो उतना दहेज दई के आई तो तोहार उ कदर करी? कदर काहे नहीं करी बाबू? सबे तो दहेज लइके आवत है, तो केहू जात है तो अपने बुढ़िया के कदर नहीं करत है? अरे अम्मा, सबके दाज काहे देती हो? सबके हो इतना दहेज मांगत है, जितना तू बताई हो, इतना मांगत हो, तू इतना पाई जाबू? 2 लाख रुपया, बुलेट गाड़ी, अंगूठी माला, 7-8 लाख तो तोहार दहेजवे होई गए। तो इतना उ दई के आई तोहरे घरा, तो तोहरे घरा नौकर घत काम नाई करी अम्मा? तो नाई कहे पाइब कि इतना दहेज तोहरे दई दियो, आ तू ही मांगे मुँह खोल के। ठीक है बाबू, तू नहीं कहबो तो हम तो कहबे करब, तोहार पापा हैं, तोहार पापा तो कहबे करिहैं ना। ठीक है अम्मा, तो तोहरे दहेज मांगे तो तोहरे बियाह करब, हम बियाह नाई करब। अरे बाबू, काहे ऐसन कहत हो? पहले चलो देखा जा, लड़किया पसंद पसंद आई कि नाई पसंद आई। अरे अम्मा, ठीक है, चलो हो। ठीक है बाबू, आई था, बैठी था मोटरसाइकिल पे, तुम्हें समझाई दे पहिले। अरे बाबू, अब चलो हो, चलो जल्दी पहुँचा जाए घरा दादा, उनके चली देखा जा पतोहिया अपन। अरे अम्मा, चली थन हो, तू हम्मा कहि के हमार टेंशन धरा दिहू, इतना तू दहेज मांगत हू, तू हम्मा बेचे थी। अरे बाबू, चलो हो, दहेज तो अब सभे मांगत है दुनिया में। ठीक है अम्मा, चली थन हो। चलो हो अम्मा, चलो, घरा आई जब, चलो उतरो। अरे बाबू, बड़ा जल्दी आई गए घरा हो, तोहार पापा कहत रहे 1 घंटा लागी जात। अरे अम्मा, आई गए हो, यह गउँवा हुए, चलो। ठीक है बाबू, उतरी था मोटरसाइकिल, बैठे बैठे तो गोड़वा एकदम पिराए लग दादा। अरे बाबू, घरा वाला तो बड़ा बढ़िया घरा वाला है हो, एकदम घरा तो सिहिर सिहिर होत है। अरे मोटकी भैंसिया, मुँह अपान बंद करे रहबे। ई छोटा मोटा घर थोड़ो ना होई, जिम्मेदार एक घर हुआ। अपने बेटवा यक्के हुआ तो हम ऐसा गिरल पड़ के घरे हम कह देब अपने बेटवा बियाह। अरे हाँ हो झिनकुआ पापा, तू बतिया सही कहत हो। बहुत बढ़िया घर हमार बेटवा पा है, अगर पूरा पक्का होई गया तो। लेकिन हाँ, लड़किया तो पसंद आवे के चाही। लड़किया काहे नहीं पसंद आई रे मोटकी, ते ई मेर काहे कहत है? घर में मैं की लड़की निकलत नहीं यहाँ के, तो लड़किया नहीं पसंद आई, इतना बढ़िया बढ़िया लड़की ही। हम ऐसा यहाँ देखा है फोकट में, हम पहले देखे हम लड़की ना, तब देखा यहाँ। अरे झिनकुआ पापा, बैगवा तो ही स्कूटिया भुलाई गए हो, जाओ ले आओ दादा जल्दी। अरे ई मोटकी भैंसिया आवली तो यक न यक काम बढ़ाए रहली। अरे झिनकुआ पापा, बैठबो बैठबो, घरा में की मनई मनई नाई करत है। अरे नमस्ते समधी, नमस्ते समधिन, बैठो बैठो जल्दी दादा, कब तोहरे आए हमरे जानी नहीं पाएन, घर ही रह गए। नमस्ते समधी, नमस्ते। नमस्ते समधी, नमस्ते। बैठो जल्दी बैठो, पानी वानी लेके आई था, बैठो। अरे समधी, हई बैगवा ले जाओ, धई दियो हो, लड़की कुल सामान हुआ हमरे पतोहिया के, ले जाओ धई दियो घरम दादा बैगवा। ठीक है, लाओ घरम ले जाए धई दे बैगवा। पानी लाना ले आई, पियो। अरे समधिन, समधी, पानी पियो। अरे बाबू, तुम पनिया पी लियो हो, पानी लाना पियो, बैठो। हाँ ठीक है समधिन, पनिया वनिया तो पीबे करा जाई, पनिया वनिया काहे नहीं पिए जी दादा। खुशी की बात है, पतोह देखा आवा गा है तो पानी काहे नहीं पिया जाए। अरे हाँ समधिन, खुशी की बात तो आइए है, हमहू चाहे था कि रिश्तवा लाग जाए तुहन से। हाँ समधिन, तो अब का कहे कहो, रिश्तवा लाग जाए तो बढ़िया रही, तोहरो खुशी से रहबो, हमरो खुशी से रहा जाई, दोनों घर यक्के हो जावा जाई। अच्छा ठीक है समधिन, पानी दाना पिया गए, बुलावा जाए लड़की, देखा जाए हमरे। अरे हाँ ठीक है समधी, बुलाए था लड़किया, हमरे देख ले लड़किया हमरे कवन कमी है। अरे वह तो समधिन, आजकल के जमाना में जानते हो लड़का लड़की देखत है तो देखे ही पड़त है, नहीं तो लड़किन में कवन कमी रहत है। ए दुल्हनिया लाया रे बिटिया हमरे लाया। ए बहिनी जा अगवा जा, चाहवा हवा दे दे, सबके नमस्ते कैले। अरे मम्मी, मुझे कोई से नमस्ते नहीं करना है, मैं नमस्ते नहीं करूंगी किसी से। अरे ई मेर का कहत रे हमार बिटिया, हमार नकवा कटाइबे का दादा? अरे मम्मी, मुझे नाक कटाना आपको नहीं है, मुझे मेरे रिश्ता ये मंजूर होंगे तब मैं शादी करूंगी, नहीं तो मैं शादी नहीं करूंगी। अरे हमार बिटिया, ऐसा रिश्ता नाई पाइबू हो, बहुत अच्छा मनई घर के हैं। ठीक है मम्मी, मैं चाय ले जाकर धर देती हूँ आगे, सब लोग पी लेंगे। लीजिए, चाय पी लीजिए आप लोग। अरे बहिनी, रख दियो, चाहवा रख दियो, हमरे चाहवा उठाए पी ले दादा, काहे कष्टी करत ही। ठीक है, मैं टेबल पे रख देती हूँ, आप लोग चाय पी लीजिए। समधिन, तो हमार बिटियावा कैसे ही हो, रिश्ता तुहन के मंजूर है? हाँ समधिन, हमें तो रिश्ता मंजूर है, तोहरे बिटिया में कौनो कमी नाई है, कौनो कमी कमजोरी नाई है। अरे समधी, तो अपने लड़कवा से पूछो, तोहरे लड़कवा के रिश्ता मंजूर है? अरे समधिन, मेरे बेटवा के रिश्ता कहाँ नहीं मंजूर रही हो, जहाँ हमन के रिश्ता मंजूर है, तहाँ हमरे लड़कवा के रिश्ता मंजूर है। अरे हाँ समधिन, रिश्तवा तो मंजूर है, लेकिन एक ठो बात है, दहेजवा तो चाही। अरे समधिन, दहेज खातिर हम पाछे नाई हटब हो, दहेज जितना मांगबू तितना हम दहेज देबै। अरे ठीक है समधिन, दहेजवा दिए खातिर तैयार हू तब तो रिश्तवा ही मंजूर है। लेकिन समधिन, कौन कौन दहेजवा, कौन कौन चीज लेबू? अरे समधिन, ढेर नाई चाहिए हो, एक ठो बुलेट गाड़ी दे दियो, 2 लाख रुपया दे दियो, अंगूठी माला। मम्मी, ये रिश्ता मुझे नहीं मंजूर है, ये लोग मुझे खरीद रहे हैं, आप मुझे बेच रही हैं। मैं ये शादी नहीं करूंगी, मैं शादी जहाँ करूंगी कि जहाँ दहेज ना लागे। अरे बिटिया, आजकल के जमाना में किया नहीं दहेज लिया था, वो सब दहेज लिया था, कई लो दहेज तो हमन के देही के पड़ी। नहीं मम्मी, मैं शादी नहीं करूंगी, हरगिज में मैं शादी ये नहीं करूंगी। आप दहेज ना दीजिए, मैं यहाँ शादी नहीं करूंगी, आप लोग मेरे घर से जाइए। समधिन, जब आपके बिटियावा कहा थी रिश्ता हमें नाई मंजूर, हम दहेज दे के जहाँ शादी नाई करब, तो रहा दो, हमरे शादी कहूँ दूसरे जगह कई लेबै। समधिन, ई हमार बिटियावा पागल ही हो, रहा दियो, एकरे बाती पे ना जाओ। ई हमार बिटियावा जवन कही तवन नाई ना होई। हम दहेज दे के का शादी करी था ना, ई थोड़ा ना दहेजवा अपने से लेके कमाई जाई। ठीक है समधिन, तो हमरे चली था घरे, जब ई रिश्ता नाई मंजूर है तब का करब हमरे यहाँ रह के, हमरे चली अपने घरे, कहूँ दूसर लड़की देखा जाई। ई सार के जहाँ जावा जात है तहाँ एकर रिश्ता ऐसा कैसो ना कैसो हो, एकर रिश्ता टूटी जात है। लेकिन ई मोटकी हमार जवन, ई जवन दहेज लेई। आप लोग यहाँ से उठ के जाएंगे कि मैं आप लोगों को धक्के मार के घर से निकालूं? आप लोग दहेज लेंगे, दहेज का सिस्टम नहीं हटाएंगे आप लोग। दहेज देके मैं शादी नहीं करूंगी। आप लोग मेरे घर से चले जाइए, नहीं तो धक्के मार के आप लोग को मैं यहाँ घर से निकाल दूंगी। लालची कान कहाँ के। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग।